अरे जिज्जी हो, अरे जिज्जी, अबहीं केतना टाइम लागे जिज्जी? हमार तो एकदम जियरा उबियाई गवा जिज्जी, इहे लागत बाटे जियरा उयरा निकल जाए। जल्दी जिज्जी छुट्टिया लेतू, भाग चलित यहाँ से। तोरे लोग का परेशानी दुख में ना रहे के मन कहत कहूँ, जल्दी छुट्टिया लेतू भाग चला। कहाँ चलबू भाग के? ई ना सोचत हो कि पड़ी रही तनी आराम होइ जाए। वहीं देखत हो उतना ग्लूकोज चढ़े के रही गवा, भाग चला जल्दी से। जिज्जी तू ना जानतू, तू ना जानतू जिज्जी, हमार हियाँ जियरा उबियाई ग बाटे, जैसे हियाँ लागत बाटे हमरे जियरा में सनपात लागत बा, सनपात। मना कहत बा कैसे लागत बा ई। दवाई दवाई इसके कुल महकत बा, बेडा ओडा जिज्जी, महकत बा जिज्जी। मोर जिज्जी हमार बतिया मान लेव मोर जिज्जी, तंचो ना निक लागत बा हियाँ। अरे जिज्जी लइके भाग चलो हम्मे घरा, हम घरा ठीक होइ जाबे। अच्छा चलो पड़ी रहो तो बताई चुपचापे, ठीक होइ जाबू, ठीक होइ जाबू, बड़ी ठीक होइ जात, चुपचापे पड़ी रहो, बहुत ठीक होए वाली भा हऊ। देखो ठीक होइ जइहें, ठीक होइ जइहें। लागत बा जिज्जी तू हम्मे यहीं मार डेरबू यहीं। अरे जिज्जी हम्मे हियाँ तंचो निक ना लागत बा जिज्जी, हम यहीं मर जाबे अगर ऐसे पड़ी रहब तो। हम्मे लइके भाग चलो जल्दी। रह जाओ, हम बलाई थे बनवारी का, हम बनवारी आवत हैं, तुका समझावत हैं, हम ना समझाए पाइबो, हम समझावत समझावत पगलाई जाबो। हे झिनकुआ के बाऊ, झिनकुआ के बाऊ, ए जल्दी आओ तो बहरवा से अंदरवा आओ। काव है झिनकुआ के अम्मा, का चिल्लात है? आवत है। तोहने तो अंदरवो ना शांति से रह पउते हो। ए झिनकुआ के बाऊ आओ तो, तो बतावत हैं। तो आवे के पड़ियात बाटे, इतना भारू लागत ह। आवत हन महाराज, आवत हन। मोटका, तंची के अंदरे में हऊ, उहूँ तोहरे सनपात लग गवा है। आवत हन। काव है झिनकू के अम्मा, का चिल्लानू है? एतनी से बहरे शांति से बैठा रहेन है, अब अंदरवा ना रह पावत हऊ, अपने नीक लगा रहो। तू तो जहाँ देख लेबू, चिल्लात रहबू। देखत हौ, मारे हैं, हमार जान खाए हैं, जान कहत हैं, हमें लइके भाग चलो, भाग चलो, हम हियाँ मर जाबे। आ देख लियो, ये जान खाए हैं, तो का करी, बलाई न तोहका। मारे ही पता नहीं इनका का होइए बाटे, हमरे जान के पड़ गए हैं एकदम से। का भवा ललका, का भवा, काहे सनपाती हऊ? ए, ये ग्लूकोजवा इतने तो और चढ़ाई खाओ, इतना चढ़िया बस लइके भागिन चलित है। एक एक बूंद, एक एक बूंद चढ़ावत हैं, बहुत धीमे आवत हो। चढ़ाई देव, 1 घंटा लागी, और कितना लागी? 1 घंटा सबर ना कर पावत हऊ। तोरे लोगन से हम एकदम ऊब गए हैं, ऊब। तोरे लोगन का का कही, बताओ, दुखो परेशानी में तोरे लोग के लइके डॉक्टर किहाँ आयो, तो यहूँ से भागो। ए बड़े जने लागत हौ, हियाँ मर जाब, मर जाब, हियाँ कानी कैसे हमका गन्हात हौ, निक ना लागत हौ बड़े जने, तब हम जिज्जी से कहत हौ, लइके चलो हम घरा ठीक होइ जाब, लेकिन जिज्जी कहत ही नाही। देख लो जिज्जी हमार बात ना मानत हईन। ऐसन हौ, ये इतना ग्लूकोज चढ़ जाए, डॉक्टर छुट्टी देत हैं। डॉक्टर कहें, "ये इतना ग्लूकोज चढ़ जाए बस।" तो ये इतना चढ़े ना देतू, का इतना सनपात गया है, ये इतना ग्लूकोजवा चढ़े में कितना देरी लागत हौ। तो हम वो कहत है झिनकू के बापा, लेकिन देख लियो इनके, देख लियो, आ इनके मन बाटे कि लइके घरा भाग चलो, घरा ये ठीक होइ जइहें तो का करी हम, ये कहत तो हैं। ठीक हो बड़े जने, ठीक हो, जब कहते हैं तो पड़ी है, आ चढ़े देत है, राय देव। का भवा दुलहिन, दुलहिन का राम राम ना भवा का? कैसन हई दुलहिन? देख लो छेदी काका, देखत है वही है, रट लगाए हैं, घरे लइके चलो, घरे लइके चलो। अब तुही बताए देव छेदी काका, घरा लइके चलब ठिकाई जइहें? लइके आदमी अस्पताल में भागत है, त इनका घरे लइके चलो। अरे जाए देव दुलहिनिया, कहाई देव, परेशानी ओनी में वैसन सब बोलत, परेशानिया में ना निक ना लागत, तो इस कही देत होइहें। अरे रहाई देव, अब ग्लूकोज चढ़ी जाए, बस फुर्सत ही मिल जाए, का करे खाओ। वो तो हम सोचत है, बुढ़ऊ है तो सोचत है, इतनी हो ग्लूकोजवा चढ़ जाती है, इतना की और रहा है के तब। अब देखत है इनका, इनका कहाई देव, इनका कहवा करब का? आराम होत बाटे दुलहिन, आराम होत बाटे, कैसे लागत बाटे तुहके? हाँ काका, आराम तो होत बा, ढेरे आराम भा बाटे, लेकिन हम्मे हियाँ निक ना लागत बा। माँ मना कहत बा जल्दी लइके घरे चलो, और आराम तो होते बा, आराम काहे न होई जब पैसवा लागत बा। बैठा रहेन है, जीव ना माना, हम कहेन जाई तनी देखि आई तो पतोहिया के हमरे कैसे लागत बा, आराम आराम भवा कि ना, तनी देखि आई। बैठा रहेन ऐसे जियरा ना लागत रहन है, अकेले बैठा रहेन, हम कहे जात है अब। जब तक बड़की पतोहिया रहत ना, तब तक जियरो ना लागत हम बिना बड़की पतोहिया के देखे। अब बड़की रहत दिन भर दाना पानी कुछ ना कुछ पूछत आछत रहत है। अब आज ई तोहरे साथे हियाँ फंस गवा 4 घंटा से, केहू दाना पानी के देवार ना मिला। दखिनहा तो रहीन है के छेदी काका दिहिन ना, आ दखिनहा ना दे पाइन, जानत ना है कि बुढ़वा भुखान होए, दाना पानी दे दी कि ना दे दी। देहे होतिन दुलहिन, तो का करे कहबे करे थे, देखत हऊ, हमार आदत ना बा मांगई क्या। चलो हम जात हई बहरे, अब जल्दी से खतम होत है तब बुलाओ, ठीक हो? आइत है। चलो तब तक बहरवे बैठा, का करबे हियाँ? अबहिन आधा घंटा ले ले, आधा घंटा से कम ना ले, तब तक बैठो बहरवे, फिर अब्बे देखा जात है। हाँ चलो बैठो। हाँ हाँ, वो तो हमहू सोचत हन, चली बहरवे बैठी, तो लोग तब तक हियाँ हयो, देखो का करब हियाँ। दुलहिन, हमहू घरे चली, का करी हियाँ? तोय लोग हया, अब लिया के आया, अपन बनवारी भइया हइये हैं, अब अपन बेटवा लिया के अइहें, हम चलत हई घरे, तब तक आराम से पहुँची। हाँ छेदी काका चलो, और दखिनहा से कहि दियो खनवा बनाए लेइहें, हमरे लोग का लागे तनी टाइम। हाँ, दखिनहा से कहि दियो कि कहे हैं खनवा बनाए ला, तनकी टाइम लागे आवे में। वीडियो पूरा देखत जाया भइया, और तो सबके मनोरंजन ताईं वीडियो बना बाटे। लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दिहो। हाँ भइया, अपने दोस्तन में भेज के सब्सक्राइब करवाए दिहो, सब्सक्राइब करब ना भूलो। सब केहू लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दिहा भइया, धन्यवाद।